अरे आई हो हमरे खपड़ा पे तुम बिलार बन के, मेरे दिल में यूं ही रहना। जल्दी जल्दी माजा बर्तन, अबे कपड़ा धोवे के है। अरे यार, हमका कपड़ा धोवे के रह गया है और तू ना धो सकत गया है? काहे बिदा हम धोई, तू केथा बिदा बाटा? अरे हम जाते ही विधायक के प्रचार है, आज चुनाव चलता है ना, चुनाव आवक माहौल हो गया बा, वही हम जाते ही प्रचार में विधायक के साथे। विधायक तो बहुत बड़ा बखान करता है। हाँ। हमरो कबो बखान करा सबके आगे। तोहार कौन बखान करी हम? इतना मस्त मेकअप करी था, हाँ। तो समझे ना आवत कि हाँ, हमरो बखान करी कता। अरे यार, बड़ी मेकअप वाली होई है यहाँ। दिन भर चूल्हा बर्तन करवावत गया, मेकअप पे घूमत गया। अबे कपड़ा धोए के लावत ही। जा लावा अपने धोऊ। ना धोबा ना, फिर अगर गया फिर तोका हम बताई था। या कपड़ा धोए का है इतना, कपड़ा धोए तबे जाया। मतलब का चाहत गया, परचरो में ना जाई विधायक के सथवा? कपड़ा उपड़ा धोए ना तब जाए विधायक के साथे। बड़ा विधायक, विधायक करता है कब से। मुंशी, चौकीदार के लिए फोनवा लगाओ, देखा कहाँ पहुँचे न यार। अपने कैम से लगा ले। हमरे कैम रिचार्ज ना बा यार। अरे यार, तुसे इतना बड़ा विधायक है कि रिचार्ज ना करा पूछते, उसका लगावत है। जल्दी लगावा यार। ला का पलकी उलकी खा ले, हम और जाई अपने ड्यूटी। अबे और एक काम बचा बा। केकर फोन आवत है यार? अरे, ये तो मुंशी के नंबर है यार। हेलो। हेलो। हाँ मुंशी। हाँ चौकीदार, कहाँ बाटे हो? हाँ, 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 आवत है, आवत है, बस। लाओ दे, हम बतलाई यार, देखी कहाँ पहुँचे। ला बतला देता हूँ। हेलो, हाँ चौकीदार, कहाँ पहुँचे हो? बस एक काम और रह गया भाई, दोनों लड़कन के पहुँचाए आई तो आई। हाँ, हाँ, पूरा काम कर लिया तो आवत। हाँ, मजबूरी, हमार मजबूरी एक है यार, हम जानत है, तहा बतिये समझत है। हाँ, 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 ठीक है, आवत है। बस एक काम और बचा है बस। दुनिया पैसा कौड़ी से परेशान बा, हम तो यार अपने मेहरारू से परेशान है। ठीक, ठीक। चली भैया, अब हम ठीक है, फिर रखत है, थोड़ा जल्दी कोशिश करे आवे के। लो। विधायक पगला गया का यार? का भाई यार? मोबाइल हमार के। अरे हाँ यार, इनके मोबाइल दे दे यार। भागत है इनके जैसे मोबाइल ये। मोबाइल हमारे पास रखे हमारा। ले ला, रखे रहा आप मोबाइल। हे अपन औजार उठाए, चली। कहो मुंशी। हाँ? अबे तक चौकीदार आए ना यार, का करता? हाँ? अरे आवत हुई लेट लपेट, जानता कि नहीं? आवते हुई। अरे यार भाई, चाय देते थे, मर जाइत यार, तू तो स्टेरवाइड का बता। आई गे विधायक जी, जान ला एकदम ना इलेक्शन के माहौल चलत बा, माहौल सब एकदम गरम बा। विधायक जी तो अच्छा रहा, संजोग तोहार बहुत सही रहा, नाहीं त हमार निशाना एकदम तोरे ऊपर रहा टकाटक। ई तो हत्ता ना दबावत सोचे रहे। तो का विधायक के मार देते का यार? अरे विधायक के का करे, हम मार देबे विधायक। और बतावा का हाल चाल बा? ठीक है। चला ठीक है चाही। कहाँ रहे हो? तो एक ठी कुर्सिया हमरे बिना आप मंगवाई ले तब बताई। कुर्सिया अबे ना बा, अब इलेक्शन जीत जाए तो तीन कुर्सी बैठा तू आराम से। अरे विधायक जी, तू जब देखा तब परेशान करे रहबा, मतलब तोर सब बिना तीन जने बाटे, हमरे बिना ना आया है। मंगाए यही इलेक्शन जीते दे आवत ही है। चला ठीक है, इलेक्शन जीत ला। हाँ। तो कैसे हुए प्रचार उचार का? का ईंटे लग बैठ जाए यार। अरे ईंटे कहाँ लग बैठी? ले ईंटे लग बैठ गए। तो जाने विधायक जी, अब की जौन इलेक्शन के प्रचार चलत बाटे, वहीं हेरे मनई मिलत ना है। तो कैसे होए? कैसे होए का, अपन जौन है पैसा दे, अब जौन है मनई बुक कर ली आई चौक से प्रचार वाला। पैसवा त ना बा यार, कुछ बेचे उचे के परे घर दुआर पे। विधायक जी, हमका एक चीज याद आ गया। का हो? जौन तोरे बुढ़िया औरत के रखे यहाँ, हाँ। चलो वो बेच लेवा जाए। चला बेच लिए जाए यार, कुछ तो हो गया, खर्चा निकल जाए। चला हो गया जुगाड़ आज। अरे यार, इस दिन आई जगह तुझसे औरा बेच बेच अब विधायकी लड़ गया। चुनाव लड़े का यार, कुछ तो करे के पड़े। चला लड़ा तो कस खर्चा करे के बा, हमको कुछ करे के ना बा। सुना चौकीदार। जी विधायक जी। ओका बहिन जात की लेते जाए, संझक बेच के कल पैसा ले सुबेरे चलाया जल्दी। ठीक बाटे, ऐसी कोनो बात ना, हम बेच देब, लेकिन विधायक जी एक बार हमरो ध्यान देहा। काहे से कल प्रचार होए होए का है। लेकिन जीता ना, कॉलोनिया हमका सबका दे देहा। ठीक है, कॉलोनी देब सबका। कॉलोनिया रखी महू चाहत रहन विधायक जी। हाँ, तो मिल जाए यार। हाँ। और रही बात विधायक जी, हमका मिले चाहे ना मिले कॉलोनिया, लेकिन हमरे सढ़ुआइनिया जरूर ध्यान देहा। जाने विधायक जी, एक हुआ हमार बेचारी नोखे के सढ़ुआइन बाटे, वो हमका बहुत मयात है। हाँ, होलिया मारे देखे यार, तोका मयात रही। हाँ। सब जने कॉलोनी लेत बताया, तो हम विधायक से लेब कॉलोनी। सबका मिले कॉलोनी, जीते जाबा सबकी बार। ठीक है। लेकिन विधायक जी, हमरे सड़ुने के ऊपर ज्यादा ध्यान दे रहे हैं। हाँ, फुल ध्यान उन्हीं के ऊपर रहे यार। हाँ, तनी कॉलोनी ओकर देवाई दे बेचारी का। हाँ। तो विधायक जी, जितना प्रचार करी है ना, हाँ। चौक वाले, तो उनका जौन बाटे 400-500 रुपये चाही। अब पता ना तोरे आंवला में होई पाए कि नहीं, कितना कई किलो आंवला होए अंदाज से? अरे होए यार, ढेर बीने रहिन, दिन अभी करत रहिन पहिले। तो ठीक बाटे, उस काम अगर निमन दिया बा तो वही करा जाए। होई जाए यार, हमका लागत है। कहो विधायक जी। हाँ। ए, कैसे दरोगा साहब उनके औंघाई धरे है का? अरे उठबे चले का प्रचार उचार करिए, सो आया तू। अरे रतिया के चला गए नौटंकी देखे ना, तो वह औंघाई लागे। जा पहले मुंह धोए का, चली प्रचार करे। अरे विधायक जी, अब औंघाई ना लागे। जा धोई ले एकदम मुँह उना। अरे ठीक है, मुँह ना। हाँ, धोई। कहो दरोगा, तोका लागत अबकी हम जीत जाबे? जैसे ता चाला हमका मुश्किले लागत है। काहे यार, का करे हम? अरे देखा ता चौकीदारवा का बे आंवरा बेचे भेजे है। हाँ यार, कल से भेजे अबे तक लौटेस ना आयो। तो में हम का करी? अरे यार, तू जब आवत हम डराई जाई थे यार, ऐसे जिन आवा करा। नमस्कार विधायक जी। नमस्कार, नमस्कार। अब का बताई ना, हमरो पास प्रशासन के रंगबाजी बा, समझता है ना? तो वही इलेक्शन के माहौल चलता है, हमरो एकदम दुनली टाइट चलती है। और एकदम लोड गाड़ी है, जान ला। हाँ, एका रख के बात करा एका। हाँ। तो चला फिर असली इलेक्शनवा के प्रचारवा करा जाए फिर। तो जो ना और दे हो। औरवा बेच दिया यही। और इलेक्शन बिना जौन है तार पूरा पैसा कंप्लीट हो गया है। कितना मिला? अरे जौन मिल गया इलेक्शन होता है, अब सबके सामने ऐसे कह देब तो बेइज्जती हो जाए ना। अरे कुछ बताओ क्या? इलेक्शन लड़ाई बिना तोहार कंप्लीट है पैसा। चला ठीक है। दिक्कत नहीं। जौन मनई 400-500 ले अपन लाके प्रचार करवाए दीन जा कायदे से की। हाँ चला यार, प्रचार होई क्या तगड़ा। रामलाल, कहो रामलाला। का यार चौकीदार, का हल्ला करे या? अरे हल्ला ना करे, हमके तार कौनो लहरदार आई की बा कमाई के। कथा के? खाली है? अरे यार खाली तो रहे, लेकिन 4 घंटा पहले एक बरच्छा चढ़ा के लगे। पगले है का? हमहू ना बरच्छा चढ़ावे वाली बात करता ही। ओ। अरे ये लहर अब आ रहा है, आए बाटे जो ना है, तोका चला के बाद प्रचार करे। और चला हमरे साथ है ना, 200-400 रुपये तू नगद कमाई ले। चला ठीक है, चला, हाँ। चला। 500 रुपये का ऑर्डर आए बाटे, लेकिन हम तोका 300 देब, तू कमाई लेबे, तोरे सतवा महू कमाई ले, गच्च से। हाँ, आओ चला। हाँ, चला। ई बतावा, कहाँ गए श्यामलाल? श्यामलाल तो यार, उन था में दारू पी के लौंडा। अरे यार, ऐसे मनई हमका मिल गए, दरुआ है का? हाँ। कहाँ गए रहे, इतना दरुइया पी ले हैं? कर गए रहन, वो लेंटर लादे, वैसे आवत पी ले। अच्छा, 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 तू बोलाओ ना, बतलाई, चला ना, 200-400 कमाई ले नगद। कहो श्यामलाल, आवा चौकीदार बोलावत हाँ। कौन है बे? बोलावत है। हम आई बे। अरे दरोगा साहब, तू है? अरे हम तोका दरोगा साहब देखाते, हम चौकीदार है कि नहीं? अरे यार, हम सोचे तोरे गड़िया में तीन तीन स्टार लगा। अरे यार, एकदम पगला है यहाँ, कहाँ है? अरे यार, चौकीदार छोड़ दे, जाए दे, ये हुए हैं। हाँ। माँ छोटवार भाई है यार, इहू के लिए चला, 2-4 पैसे कमा लियो। चला हो, लेकिन बताया ना कि हमका 300 दीना, दोनों जने 300-300 दे, बाकी पैसा हम रखब अपने जेबी में गचा गच। चला, ठीक है, आगे।